लेकिन एक बात है अइया, एतना दुलहिन एसो आई हमरे गाँव मा, एतना बड़ मनई दुलहिन कहूँ नाई देखेन। केतने ठेकाने सेती बैठी ही देखो। फुराई कहू जिज्जी, अरे अइया के पतोह के नजर ना लागे, उहे तो हमहू ताड़ित है। तब और का, बड़ मनई तौ बड़ मनई। सही मा हो। अरे अब तोहरे लोग का नाई पता है, अरे हमरे पतोहिया बड़े बड़ मनई घर के हुए, अब पतोहिया के हमरे, अरे ई 1.25 बीघा तो खाली खाली पुदीना बोए जात है। दुलहिन का त कुल पढ़े वढ़े आयो है अइया। अरे बोलिए हमरे लोग से कि नाई, बोलाए दिहन दादा हम तो। अरे बड़े पढ़ी लिखी घर के हुए पतोहिया। बोल दे पतोहिया, बोल दे, नाई तो डनिया थबे डनी, तू पढ़े लिखे नाई हो, बउरही रांड है तू। पढ़े पढ़ावे कैसी तैसी, छुएलन घास चरायन भैंसी। अरे दादा रे, ई कुल का कहे लाग, झूठो झूठो बड़ाई करत रहन, बहुत पढ़े लिखे घर का हुए। ए अइया, अरे पतोहिया तो तहार कहती बा कि पढ़े लिखे के ऐसी तैसी, और छुएलन घास चरायन भैंसी, ई भैंस वैंस चरावत रही? अरे कुल कहावत कहा है, वह कुल कहौतिया हौतिया रटत ही, और का कहूँ, भैंस का करे चरइहैं इनके, पुदीना खेती होत है इतना लंबा चौड़ा, बड़े जमींदारे घर का पतोह हुआ है। अरे नाई, गोरहर वरहरी बा दुलहिनिया। अरे उ काऊ बोले, साबुन लाए बा उज्जर उज्जर डब, वह डब लगाई के भुडुर भुडुर नहाए ली रोज। दिन भर मा तीन बाजी चार बाजी मुँह धोवे नी डब साबुन से। वह साबुन से गोरहरा जात है सब है अइया। हाँ, हाँ, गोरहरा जात है, देखतू नाई पतोहिया हमार मक्खन असी हाथवा हाथवा देखो। ए जिज्जी, तो नौवा नोट कराई लो दुलहिनिया से, और दई दिया अपने घरा कोयली मुइली लगाए डारा, गोरहराई जाए। पूरे खानदान मुँह दुइ ठो खाली करिया पतोह है आही। ए अइया, तनिक दुलहिनिया से नौवा नोट कराई दिहो, वह सबुना हमरे दुइ ठो है करिया करिया लगौती, गोरहराई जाती तनी। वह दोनों साफ हो जाना है अइया, तो हमरे घर मा फिर गोरहरा है सब है। काहे भाई बहिन हो दुलहिन? अरे तो फिर ना कुछ अंटे संट बतावे लगे इनके लोटा। पान ठौरा बहिनी है, 13 ठौरा भाई। या दादा, सुनो दतुला बहिनी, ठौरा ठौरा लगा के बोला थी। या हमार बहिनी पान, बहिन 13 भाई। तोने भौजी, हम्मे तनवे मारे लू तोहरे लोग कि तोहरे आठ ठौरा लड़के हैं। देखियो, कहाँ हमरे आठ हैं, कहाँ इनका माई 18 पैदा करे रही। हाँ दादा, जानो तू ही नीक हो। सग्गे दुलहिन 13 भाई हैं, एक ओर से। तब और का लागत है सग्गे ना, तब और का पितियाउत? गौवा भर के तो जोड़ के बताई बनाई। अरे दतुला बहिनी, जवन टपर टपर जवाब देथी। अरे भौजी, तेज तर्राक देखा थी। अरे अइया, कहा दुलहिनिया कुछ गा बजा के सुनाओ ना वही। जहाँ कहूँ दुलहिन देखा जावा जात है, बिना गाना वाना सुने ना लौटा जात हमरे लोग। पहले अबहीं दुलहिन से बतवाओ थोड़े का, तब अब गाना वाना सुना जाई। ए दुलहिन, का तो कुल पढ़े हो बतायो नाई। कौनो नौकरी ओकरी लगवाइबे हो का, इतना परेशान हो? अइया, गजब बोलत ही पतोहिया तहार। अरे अबहीं वो नैहरे का आदत है, जनते हो, नैहरे का आदत है, ऐसे छोल छोल नैहरे बिटिया बोले नी सबसे, तो के ससुररिया मा आवे नी तो धीरे धीरे सुधरे नी, अब धीरे धीरे सुधर गई है, अबहीं वह नैहरे का आदत है ना। देखी, देखी ना, अइया का कस बात बनावत ही। हाँ, कहा थी नैहरवा का दतिया है। बताइ दे दुलहिन, कै तक पढ़े ओढ़े हयू? हाँ, ये तनी की कुल जान लिया जाए। कहूँ दुलहिन उलहिन देखा जावा जाता तो ये कुल तो पूछा जाता है। पूछा जाता है हमरे लोग कुल दुलहिन बतावे नी। बताइ दे दुलहिन, बताइ दियो। अनपढ़न के लिए अनपढ़ है, पढ़ा लिखा के लिए पढ़ी लिखी है। ए दादा, कतरनी अस बड़ा जबान चलत है। तब चला, तब बढ़िया डिग्री है। हमरे लोग अनपढ़ बनाई बैठी है, अब हमरे लोग के लिए वैसा है तू। हाँ, तो जान लो, अगर पढ़ा लिखा रहता तो उनके लिए पढ़ी लिखी रहित, अब तोहरे लोग जैसे हो, तोहरे लोग के लिए तैसा है। गजब ठहाकेदार जवाब दुलहिनिया से मिला अइया। हाँ, तो कहित नहीं है, 1.25 बीघा पुदीना बोए जात है, बहुत बड़े घर का जमींदार एक बिटिया हुआ है। भौजी, अरे वो ढेर पढ़े लिखे ना ही जानियो, खाली बात बनावत ही। हाँ, तब और कामो किया लागत है। बेटवा पढ़ले नाई रहा, गल्ली गल्ली भैंस चरावत रहा, वह बम्बई मा गा है, टेडी बियरवा कमवा कई का है, सेठाई का घरा वरा निक बनवा लिया बा। तब जब बेटवा अनपढ़ है, तो मेहररुआ कहाँ से पढ़ी लिखी पावत ही? काहे के भैया झूठ बोलत ही कुल। वह तो भौजी। कहि दे भैया कुछ गावे बजावे दुलहिनिया, ऐसा नाई ठीक है। हाँ, हाँ, गावे बजावे में बहुत आगे ही, काहे नहीं गई है? ये दुलहिनिया गाय दे कोनो झक्कास बढ़िया गाना तो खिसिया जाए सब जनी, आही मजा लेवाए। रुक जा, होश करी था तब सुनाई था। हाँ, करो सुनाओ बढ़िया। अच्छा, अब सुना जाए, सुनाई था, होश होई गए। हाँ, हाँ, दुलहिन सुनाओ। पड़ोसी घर फोड़नी सुन मोरी सासू, आई है पड़ोसिनी सासू लगे बैठी हैं, आई है पड़ोसिनी सासू लगे बैठी हैं, बैठी के खूबे खुसुर पुसुर करई, खूबई करई चुंगली, सुनई मोरे सासू, पड़ोसी घर फोड़नी, सुनई मोरे सासू। ओ देखो दतुला बहिनी, बहिनी बैठे बैठे हमरे लोग के ऊपर गाय दिस बनाक। ए भौजी, लागत है पढ़े लिखे बा, तब गनवा बनाए दिस तनिक घरी में हमरे लोग के ऊपर आ। किया जाना दादा, अरे दखिनहिया हमरे लोग का कहत ही तो सुन लो का करबू। देखो गनवा ठिकान पटोहिया के, ऐसे कही थे खूब बढ़िया बढ़िया गाना जाने थी रे, जमींदारी बिटिया हो ना। बूढ़ा तो और बड़ाई करे डारा थी। 72 दाईं जमींदार एक बिटिया, जमींदार एक बिटिया। हाँ। और सुनाई एक कटक कि रहाई दी? रहाई दे दुलहिन, रहाई दे, बहुत बढ़िया गाई, अब रहाई दियो। हाँ, अब हमरे लोग के चला चली के बियारा होई गए। कहियो दूसरे घरे फिर ना आए तब सुनबिया दुलहिन। हाँ, लड़कन बाले छोड़ के आवा गा है। ई का बात है, काहे भागम भाग मचाई हो, गनवा सुनते हो तोहरे लोग? अरे बैठो भी, सुनो भी, कहा भी एक टुक दुई टुक और गावे दियो। अरे अभी तो पनियो धानी नाई पियो सब है, अरे पानी धानी पियो और सुनो दुई टुक तब जायो। दादा बुढ़िया बड़े दूर का चली। सुना पटोहिया, फिर से सुना एक दुई टुक और। भौजी जानी जानी सुनवावत है हमरे लोग का। हाँ तब और का, ये बा बड़े दूर का चली है, का इतना है। अरे दखिनैया जतने होशियार अपना ये बा वैसा पतवा पाए। हाँ तब और का। सुना पटोहिया सुना, सभे जनी बड़े जल्दी में हैं। सासु के हमरे भरी दिही, जेठनी के हमरे भरी दिही, ननदिये भले बिगड़ी, सुनय मोरी सासु, पड़ोसिनी घर फोड़नी, सुनय मोरी सासु, पड़ोसिनी घर बिगाड़ी, सुनय मोरी सासु। सुनियो सब है, नीक लाग। तुही क सुनाई, सुनय मोरी सासु, सुनय मोरी सासु कहि के, तो तुही का ज्यादा मिठान होई अइया, काहे से दुल्हनिया खास कहि के तुही क सुनाई से। पी लिहा जाए आप लोग पनिया, तो दोबारा आवा जाए तब फिर सुनाई। रहे दे दुल्हन, रहे दियो। हाँ, सुबह होई गए, सुबह होए करती सुना गा है, अब नाई कोनो ज्यादा जरूरी है रोज रोज गवावे बजावे का ना दुल्हन। अब आज सुनाई दी, ठीक है। अरे काहे, जब मन कहे तब सुना करो, कोनो नाई है, जब आओ तब सुन लो, बढ़िया गावत है दुल्हनिया। अरे जमींदार बिटिया हो ना। पटोहिया कौन गाना सुनाई दिए, सब जनी दोबारा सुनी कि नहीं कहा थी। चुप रहो अम्मा, जानी कहीं ना तो सुनाना। अरे सुना चाहो तो और सुनाई दी, कोनो नाई है, पाँच ठो पूरा कर दो ना, अभी एक ठो आए बा। कहो पाँच ठो पूरा करवाई हो? नहीं अइया, रहे दे, अभी नई नई दुल्हन आई, सुते बैठे जो जाए के आराम करे दिया, सुन लिया तो बढ़िया गावत ही। हाँ, बकिल तो अब हरदम हरदम आई भैया, तो हरदम हरदम ना दुल्हनिया गाना वाना सुनवायो हमरे लोग का, ई कुल नाई नीक हुआ आदत। अब आज गाय दी सुन लिया गा, जान गवा के कि हाँ बढ़िया गाय लेत ही। तब काहे तोहरे कोइली पटोहिया आही तो से हरदम सुनत हिउ गवावत हिउ? अरे उ अइया जानत हो, तनिक भोजपुरिया भोजपुरिया गाय देती बा ना, तो तनिक मन मनसाइन होइ जात है, यही मारा वसे हरदम सुना करा जात है। करे दुल्हनिया ऐसन गाना सुनाई दिए कि दोबारा इनके सुनाई के नहीं कहा थी। अम्मा जान के सुनाए ना, नीक सुनाई दी तो हरदम सुनाए होती। हाँ, यो बतिया सही है। चलो हो ललका दखिनहा, दूसरे घरी कब्बो आवा जाए, कुल कमो परा घर का। 251 रुपया दे दिहन है या तोहरे पतोह का, जाने रहो। हाँ, यो 251 हमहूँ। 51 रुपया हमहूँ दे दिहन है या। 251 हमरो रहा या। अम्मा, गजब मेहरारू ही है गाँव का, देव बात बताओ तो ही। अरे उ हम चली गए रहन कोठरिया में, तैसे तोहरे अकोरिया में सब जनी रुपया धई दिए रही, तो वह सफाई देत ही कि इतना इतना देहन और कहो। कहो डटला बहिनी, ई हमार मने पटोहिया 51 रुपया लायक रहल, इतना बढ़िया गाना सुनाइस। अइया, अरे हम गाँव का बहिन बिटिया हुई, हम 51 दे दिहन बहुत है। अरे भौजाई लोग दिही ढेर। हाँ, गाना सुनाई ताना मार के 11 रुपया लायक नहीं रही। अइया, यसो गाँव में अपने बड़ी दुल्हन उतरी हैं और सबके दुल्हन देखा गए। यही मारा हमरे लोग कहा गए 251, 251 चलो दिया जाए। अरे दुई चार ठो उतरती तो 500 एक, 500 एक दिया जात। अब यसो हर घर ही दुल्हन उतरी हैं तो बड़ा खर्चा पड़ी है। अरे हमहू अभी 8-10 दुल्हन तो बाकी रह गई, देखा ही नहीं गई। का करी, अपने आई गई तो अब जब से आई तब से निकली है इसे, क्यों ना के देखा आवा करे तो कैसे घर छोड़ दी। नहीं, नहीं, दुल्हन आए बा जनते ही हो, लेकिन हमहू का निकल के जाए पड़ी एक रोज देखा। हाँ, या टाइम निकाल के चली जाओ, देख आओ। अरे अभी दुई चार घर का दुल्हन हमरे लोग का बाकी रह गई देखा का। कहियो टाइम निकारब तब जाब दादा देखब। हाँ, जौने साल अइया दुल्हन आवत ही हमरे गाँव में खाली दुई चार ठौरा, बिना 501 रुपया दिए हमरे लोग दुल्हन नाई देखा जात। और जौने साल भुर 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 कई ठो आवत ही, वही साल 251 दिया जात है। अरे ठीक है, हमहू सोचे ना, हमहू 251 दे के देखब और का करब। हाँ तो भैया जौन जे दिए तौन ते पाई। अब तू 251 देबू तो तोहरे पतोह सब 251 दी हैं। वैसे जाना हमरे लोग जौन दी थे तौन बाद में हमरे लोग का पर पतोह है तो हमरे लोग का मिली। हाँ तब और कई तो बदला हुआ कहो अइया। अम्मा हो, या परपंच हियो लोग कब जइया बैठ के परपंच करे ही? अरे चुपाई मार के सुन लियो, परपंच हुए, परपंच वो सुने क्या ही। चली था या फिन कहियो आई बा, अब ना बैठायो जबरदस्ती, अब चले दियो। अरे तो पनिया धनिया तो पी लियो, कि वैसे चली जाबू, मुँह नाई मीठ करबू, हमरे पतोह आए बा। अच्छा अम्मा, पानी पिए के बाद ना रोक्यो। हाँ, हाँ, ठीक है, तू चुपाई मारे बैठी रहो। या, अब रहे दो पिए हुआ का, अभी नहीं झगनो कि हाँ दुल्हन देख के आवा गा है, पिया गा है पनिया, पियसियो नाई लाग है। हाँ, ये मिठाइया गठिया दो, लिए जाए घर ही हमरे लोग। हाँ, या, ताजे देखा था मिठाइया, बांध दो टुप्पन्नी में लिए जावा जा घर, वहीं सबका फोर फोर दे दिया जाए, सब पी लिए पानी। इतना तो हमरे लड़कवना घरे खोई अइया। अइया, दुई चार ठो रही में और हुआ तो मिलाई दियो कि जने लड़के पाए जने, सही बात है, ये दतला बहिनी का आठ आठ ठो लड़के हैं, उन्होंने भरे खोई। अरे अम्मा, ये सब दलिद्दरी नहीं है, ही का एकदम। अरे तू नाई जनतू पतोहा, ई कुल हमरे गाँव के मेहरारून का पुरान आदत हुए, बड़ी दलदरिन होत ही। सोचेनी कि जब कह देबा कि घरे लइ जाब, तो अब दो चार पीस और धैनी है तो ढेर होइ जाई, और तोके यहाँ पी लेब तो थोड़े मिली। अच्छा ठीक है, जब तोहरे लोग यहाँ नाई पीबू पनिया तो लाई थे चार ठौरा, वही में और लड्डू मिलाई दी था। ये दुलहिन, कुछ बोलइहैं इनके लोग तब ना बोलेउ। हाँ, हाँ, अम्मा, तू निश्चिंत होइके जाओ, चाहे जितना बोलइहैं, नाई बोलब। दलिदरिनियो, चार ठो लड्डू आना जाथी मिलावे करती, देखो बहिनी दतुला। हाँ भौजी, हाँ, हमहू सोची था दादा, करेजा नाई है। या ललका जीजी, बुढ़िया नाई कुछ पूछो दुलहिनिया से। दुलहिन, तोहरे दुल्हा नाई देखाने हो? हाँ, वह तो हमहू सोचत रहन। हम तो 2.5 साल भर नाई देखेन इनके दुल्हा के। रहे दे दादा, ना कुछ पूछो, नाई बोलत ही, जानी का। हाँ दादा, बड़ी चक्कर पतोह आए बाय। हाँ जीजी, आज लास्ट रहब, कब्बो नाई आवा जाई दिया खाइसन पतोह। तब और का, सही कहत ही ललका भौजी। ए बड़की भौजी, मने गनवा याद है, कैसन गनवा गा के सुनाई सर? हाँ दादा, गनवा गाई नाई है, झौसी है हमरे लोग का सुनाक। जब तक मम्मी गई ही लड्डुइया आने, तब तक कहा जा को और गाना सुनाई आप लोग का। नहीं, नहीं दादा, रहे दे दुलहिन अब। हाँ, अब रहे दे दुलहिन। गाना बजाना नाई अब दादा। हाँ, एक ठो सुन लिहा गा, अब नाई सुने के जरूरत है। अरे दतुला बहिनी, बड़े दूर का चली पतोहिया, देखत हियो कितनी होशियार ही। जवन पूछा गा वका नाई बताई करे, दखिनहिया गाना सुनावत ही। हाँ जीजी, बुढ़िया सिखाई होई, ना बोलेउ। वाह, वाह, या आवत है लड्डू लिहे। आओ भैया, आओ।